उसी तरह फिर घंटिया को भी बजा दीजिए, ताकि हर अपडेट की नोटिफिकेशन मिल जाए। हेलो दोस्तों, तो आ गए आप लोग। तो भैया, लेओ फिर हर बार की तरह एक और अवधी हास्य कविता आप लोग के बीच भेज रहा हूँ, संभालना। हमरे रमन भैया आए और हमसे पूछने लगे कि भैया, का हाल है, का चल रहा है? तो वो जो का चल रहा है, उसका जवाब मैं इन चार लाइनों में दे रहा हूँ अपनी कविता के माध्यम से, संभालना। कि चार रोज से देहिया भर ठरा जात है, चार रोज से देहिया भर ठरा जात है। चल के ताप लियो, लखनऊ और दिल्ली में सरकारी चीज जरा जात है। चार रोज से देहिया भर ठरा जात है, चल के ताप लियो, लखनऊ और दिल्ली में सरकारी चीज जरा जात है। और लूटे वाले तो देश का लूटते हैं बारी बारी, लूटे वाले तो देश का लूटते हैं बारी बारी, यार हिंदू मुसलमान आपसे में मरा जात है। लूटे वाले तो देश का लूटते हैं बारी बारी, यार हिंदू मुसलमान आपसे में मरा जात है। भैया, अगली पंक्ति में जो जोड़ रहा हूँ, लोगों को ये ना लगे कि मैं किसी राजनीति पक्ष से हूँ, इसलिए मैं कविता का रुख बदल रहा हूँ। तो चार लाइन और फेंक रहा हूँ आप लोग के बीच में, जरा संभालिएगा। कि गयो बम्बई जब से वराए गयो बाबू, गयो बम्बई जब से वराए गयो बाबू, तू तो घोरत घोरत पीओपी झुराए गयो बाबू। गयो बम्बई जब से वराए गयो बाबू, तू तो घोरत घोरत पीओपी झुराए गयो बाबू। और आवत हो दुई दिन का चला जात हो, आवत हो दुई दिन का चला जात हो, तू तो हमरन का भुलाए गयो बाबू। आवत हो दुई दिन का चला जात हो, तू तो हमरन का भुलाए गयो बाबू। तो भैया, प्याज के बारे में भी कुछ कर लेते हैं बात। काहे से इस समय देख रहे हैं, बहुत तेज भाग रही है, बहुत तेज भाग रही है। अरे, 100 के उस पार निकल गई यार। तो आओ फिर कविता के माध्यम से थोड़ा बहुत प्याज का वर्णन कर लेते हैं, जो उम्मीद करता हूँ आपको अच्छे लगेगा। तो आइए, चार लाइन फेंक रहा हूँ आप लोग के बीच में, थोड़ा संभालिएगा। कि चाट चाउमीन होई गए तोहरे बिन अधूरा, चाट चाउमीन होई गए तोहरे बिन अधूरा, प्याज तोहार नखड़ा भी नाय भे पूरा। चाट चाउमीन होई गए तोहरे बिन अधूरा, प्याज तोहार नखड़ा भी नाय भे पूरा। तू तो दिन पे दिन तौआन जात हू, तू तो दिन पे दिन तौआन जात हू, धीरे धीरे कइके महंगान जात हू। तू तो दिन पे दिन तौआन जात हू, धीरे धीरे कइके महंगान जात हू। और अब मुर्गा और तोहरे में फर्क ना है ज्यादा। प्याज के बात होत है भैया, अब मुर्गा और तोहरे में फर्क ना है ज्यादा। अब मुर्गा और तोहरे में फर्क ना है ज्यादा। तू ही बताओ भला तार काव है इरादा, तू ही बताओ भला तार काव है इरादा। जब से तोहार मामला 100 के वह पार होई गवा, जब से तोहार मामला 100 के वह पार होई गवा। मुर्गा 250 में रहा, खसक के 150 के है पार होई गवा। मुर्गा 250 में रहा, खसक के 150 के है पार होई गवा। और प्याज तोरे बेवफाई में आंसू पोंछ नाई जात। प्याज तोरे बेवफाई में आंसू पोंछ नाई जात। सेब 100 के 2 किलो है, लेकिन वसे छौंक नाई जात। सेब 100 के 2 किलो है, लेकिन वसे छौंक नाई जात। नाय नखरा तोहार कुल भुलाए जातिउ, नाय तो नखरा तोहार कुल भुलाए जातिउ। गोदामन मा परे परे गन्हाए जातिउ, गोदामन मा परे परे गन्हाए जातिउ। अरे अब मान जाओ, लास्ट लाइन है दोस्तों, ये ध्यान दीजिएगा। अरे अब मान जाओ, यह कदर भाव ना खाओ। अरे अब मान जाओ, यह कदर भाव ना खाओ, 50 के यही पार रहो, 100 के वह पार ना जाओ। अरे अब मान जाओ, यह कदर भाव ना खाओ, 50 के यही पार रहो, 100 के वह पार ना जाओ। धन्यवाद दोस्तों, उम्मीद करता हूँ आप लोग को कविता मेरी अच्छी लगी होगी। अच्छी लगी हो तो लाइक करो यार, चैनल को सब्सक्राइब करो, अपने दोस्तों में शेयर करो और मिलते हैं आपसे अपनी अगली वीडियो में।